लाग जाई गोरहर शरीरिया में, टोना लाग जाई गोरहर शरीरिया में, गोरी काला धागा बान्हला कमरिया में, गोरी काला धागा बान्हला कमरिया में। अरे बड़की जिज्जी, का बात है दादा, बड़ी खुश नजर आवत है वहाँ हमारे जिज्जी। का बात है दादा, बताइबू हमको, सबेरे सबेरे इतना खुशी है? जात बानी देखना हम तो अपने नैहर, तू सम्हारा अपन घर। सुन के घर के कथा हमर माथा जाला जर, बाते लागेला जहर। अरे हमारे जिज्जी, काहे नैहरे जात हो दादा? आय, कुछ बा का नैहरवा? ई तो गइया नहीं बान भरे, वहाँ खाना पीना बनावे के बाटे। चल जल्दी से लपटिया खाना पीना बनाए ले, ठीक है? नहीं हमारी जिज्जी बान भरे, थोड़ा डसा लागत रहा, कहे मार उर दी डसवा का। हाँ जिज्जी बताऊ नहीं, काहे इतना खुश है आज हमारी जिज्जी, काहे नैहरे जात है? अरे बताइबू। अरे जा घुघटारा, तोर दिमकवा ना घुघटवा में रह जाए जिंदगिया भर। हाँ, एक पैसा के तोरा बुद्धि विवेक नहीं बाटे। अब आज भाई दूज है, पता नहीं बाटे, माई नइके जात है भाई दूज बनावे हैं अपने भैया का। अरे दादा, अपने भैया के लगे जात है, इतना खुश है, बाप रे बाप। तब का खुश नहीं रहे, हमारे भैया बम्बई से आए हैं, भैया भौजी हमें खातिर ढेर कुल सामान लेके आए हैं, एक सूटकेस लाए हैं, जाने भर के सामान, पूरा साड़ी, कऊ मियर का कऊटी, हमरे झिनकू बप्पा कपड़ा लाइन, हमार कपड़ा लाइन, हमरे झिनकुआ कपड़ा लाइन, आ शौक सिंगार लाइन, काजू बादाम किशमिश खाए वाला लाइन, जानियो। हाँ, जाते अपने भैया का भाई दूज बान्हा है, हमार भैया आइन है। अरे जिज्जी, किया लेके जात है दादा तू है? अब इन तो बाहरे कोर से आवत है, अब खाना पीना बना के पूछी, झिनकू बप्पा से कही, "चलो तैयार हुआ, चलो, अब भाई दूज मनाई आई, चाहे एक रात रुक जावा जाए, चाहे चला आवा जाए।" देखो का कहाथी ने। ठीक है हमारी जिज्जी, जा तू सपरा पर, अब हमार खाना वाना बना लेते, खाना वाना खा के जाओ, ठीक है? आ भैया दूज करे। अरे नाई, हमार भौजी ओजी बना के धरा है दादा, मियर मियर के पकवान है। कहा थी, "आवा बच्ची, आवा बच्ची।" सबसे सुबह उठे हैं, कम से कम 10 फोन से कम नाई आया होई। हम कहे, "अरे भौजी ठीक है, अबहिन तोहर जीजा सूता हइन, ठीक है।" ये कुल कहा ना देखना बनी, आ चलो घरे। ठीक है हमार जिज्जी, चला आवत है। अरे बड़की जिज्जी, इतना खुश ना हो दादा, मने बड़कनू जाए दिहे तुहें, पता बाटे। अरे तू आज बवाल होई घरा, चला तू देखो। भैया बाबू लोग, हमहू चली देखी कौन मेर महाभारत होत बाटे, दुनू जन में शुरू भई कि नाहीं शुरू भई। तू तो रसगर फ्रूट लागेलू, सोना सूट में क्यूट लागेलू। तू तो रसगर फ्रूट लागेलू, सोना सूट में क्यूट लागेलू। टोना लाग जाए गोरहर शरीरिया में, टोना लाग जाए गोरहर शरीरिया में, गोरी काला धागा बान्हला कमरिया में, गोरी काला धागा बान्हला कमरिया में। चलेलू बल खा के तो हिले पूरा दुनिया, जाने मारे तोहर कमर करे धनिया। लागत लाज न बड़ाई करा, बहिया में हमके न ऐसे धरा। बाड़ू तू बेजोड़ आइटम बाज हमें बुझनी, झकोर मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकोर मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकोर मारे झुलनी। गोरे गलिया पे केस लहराएगा, कमरिया तोहरे यूं डगमगाएगा। निक लागेला नियतिया तोहार, बोल कैसे करल चाहतारू प्यार। है ललिया का पर्दा हटावा ना, मनवा में का बा बतावा ना। बाड़ू तू बेजोड़ आइटम बाजे हमें बुझन, झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी। का बात है झिनकू के बप्पा, आज बड़ा गाना गावत है, खुश है वो, हैं? अरे ससुरारी जाए आज मिली रही ना ते हमारे झिनकू के बप्पा खुश है इन्हें। ई का कहत है मोटकनी, ससुरारी जाए मिली, आज का हुआ रे ससुरारी जाब? अरे झिनकू के बप्पा, भाई दूज है, पता नहीं बाटे, दीपावली के तीसरे दिन भाई दूज परा था, तो चलो हमारे झिनकू के बप्पा फटाफट रेडी हो जाए, हमहू तैयार हो जाई। ठीक है, चलो भाई दूज मनाए आई, हमार भैया आए हैं बम्बई से। चलो चलो हमारे झिनकू के बप्पा, खाए हो खाना? ए मोटकनो, हम नाई जाब ससुरारी, ठीक बाटे? हाँ, तोरा ससुरारी वाला हमारी इज्जत पानी करथिन, हाँ। जब देखो तब ससुरारी जाए के नाम लिहे, हाँ। नैहरे बहुत जाए के शौक लागत है न, हाँ। छाटे समासर नैहरे खाली जइहे महीने में 10 दाई, हैं। जाए के नाई बाटे नैहरे वैहरे, हाँ। चुपचाप मार के चला काम दाम करा आपन। है झिनकू के बापा, अबहिन प्यार से कहत है, ठीक है ना? जे हमरे तोहरे सब दुर्गा जी सवार होइ जइहैं ना, त केहरुआ के नाई पाई तुम्हें बचावे, ठीक है? हाँ, अबहिन प्यार से कहते कि हमारे झिनकू के बप्पा हो, चलो, चलो, रतिया ना रुको तो बन्हा के लेके चला आओ, हमारे झिनकू के बप्पा, भैया भौजी आए हैं, चलो। ज्यादा मस्का लगाऊ ना हमरे, हाँ, हम पिघले वाला इंसान नाई ही, बताए देते हैं, हाँ, हम नाई जाब तो नाई जाब, तोहका जाए के तो अकेले जाओ। का रे हे बनवरिया दहिजरक पुतवा, पहिले गाड़ी बिना तरसत रहे बियाह में कि हमें गाड़ी चाही, गाड़ी चाही। जब हमार दादा माई गाड़ी दे दिहन तब बौरान है रे, बौरान है, तोरे ज्यादा चर्बी चढ़ावा अटे का रे बनवरिया दहिजरा का पुतवा है। का करे बियाहवा कैले जो हमरे संगरी नाई तोका नैहरे जाए के रहा, हमरे यहाँ ससुरारी नाई जाए के रहा, हैं? मने बियाह शादी कइ जाता, इकट्ठा जा जाता ससुरारी नैहरे, हैं? दहिजर के पूत है, अब मार तोहर खटिया खड़ी होइ जाई, बताए देता है। जाबे कि नाई रे बनवरिया, बता, बता, सीधा ना जाबे तो तोका उल्टा लटकात लेके जाब, हाँ, बहुत त बौराइ गए हैं। मने हो देखा दादा, एकरे, एकरे हम नैहरे साल साल भर रही तब नाई है, हमरे सब नैहरे जाए देकर करेजा फाट जाता। चलबे रे हमरे नैहरवा दहिजर पुता कि ना चलबे? अगर ते आज ते हमरे नैहरे नाई गए तो जाने भगवान कहती तोरे नैहरे हम नाई आए तो नाई रहब। का करे बियाहवा कइ के लाही मड़कन नैहरे जाए खरते हैं, हम नैहरे जाए खरते लाही। हे, हे, हे बनवरिया हे, ते खाली हमसे बियाहवा नाई करे, हमहू तोसे बियाह करे है जाने, तब चल ते हमरो नैहरवा रह तब जानी। अरे हमरो नैहरवा एक दिन, एक रात रुके के परत है ना, तेकर करेजा महतारी बहिनी एक होइ जात ही। नाई जाब तो नाई जाब, ठीक बाटे, हाँ, चाहे का धमकी समझे, चाहे डांट, हाँ, हमसे नाई मतलब है तोहरे नैहरे वैहरे से, ससुरारी उसुरारी से, ठीक है? रह जा दहिजर के पुतवा, तोहर ना हम भद्रा उतार देन तो कहो का। महाभारत तो शुरू भय बाटन कहत रहन, बहुत खुश रही बड़के जिज्जी नैहरे, नैहरे, नैहरे। घंटा बड़कनू ले जइहैं नैहरे, हाँ, तरसो बड़कनू साथे जाए खरते, खाली हमार ही मर्द नीक बाटे, जब आवलिन बम्बई से तब हमें नैहरे लेके चलत हैं अपने साथ है। तो रह जो बनवरिया, तोरी जतिया ना हमरा सरिम बराए देन ना तो कहे का मटकना कहत रही, हाँ।